आज हम कुछ बनाए बनाएब ना, राती जौन बासी परा है, वह सबका खाए परी, वह धिका धिका दे देब, खाए लीहैं। हम भूखी हैं और चली सबका खातिर खाना बनाई, ई ना हो पाई। कलुआ, ये कलुआ, आओ चल, खाई ले। कछुआए हो जो सब मिलके हमार। नाही बड़की अम्मा, हम ना खाबे। ई काहे रे, कहाँ से बोलत ही? आओ तनी हमरे लगे तो, काहे ना खाबे? बहुत प्यार करते हैं फुलगेना को हम, जान चाहे ले ले उसकी कसम। बहुत प्यार करते हैं फुलगेना को हम। का गुहार मचाए रहत हो बड़की अम्मा, नट्टी फारे हो चिल्लाई चिल्लाई के, भूखी प्यासी हो, तनी मजे मजे बोलो, नहीं प्यास लाग जाई। हाँ, तुम्हें बड़ी हमार चिंता धरी है। चमरू रह के काहे ना खाबो? सजहिए कलिया सांझे का और ढेर कुल्ले रोटी पोई दे रहन, ढेर कुल्ले सब्जी बनाए दे रहन कि तू और तोरे बड़के बापा पेलबो। और यह जुनिया, उनके तो पते ना है, तो पुरबहा का पाए लीन होइहैं। उन्हें कहाँ देखाए परी कि हम करवा चौथ भूखे ना, तू का खातिर भूखा हो जो नहीं खाते हो? बड़की अम्मा, तुहे नाय पता, यक्के जनी तो हमरे प्यार और मोहब्बत हईन। फुलगेना भूखी हिन हम्मे खातिर, तो हम कैसे खाना खाए सकित है? हमहू फुलगेना खातिर भूखा हन। हाँ? आही रे बपई, आही रे मैया, तै सबेरे से पानी नाय पीस है, ई जून होई गए दोपहरिए के। हाँ बड़की अम्मा, प्यार किया है, जानी कि नहीं, प्यार में भूख प्यास नाय लागत, जैसे बड़के बप्पा के नाय लागत। वन्हे दहिजरू पुतऊ काहे भूख प्यास लागी, उछिंदगड़ऊ का, पुरबहा जौन प्यार करत है, वो भूखा है का रे? हाँ बड़की अम्मा, भूखा तो है, पर पता नहीं तुहे खाती है कि पुरबहा खाती है, एका नहीं जानते। हाँ, हमें खाती काहे भूखा रहे, वही पुरबहिया भतार काटी खाती भूखा होइहैं, हम ओकर के लागी। अच्छा, हम बड़की अम्मा जाई थे, संझा हुए वाला है, फुलगेना खाती कुछ लिहा जाई, पानी वानी पियावे खाती, मिठाई सिठाई, और एको गिफ्ट ले जाई, ड्रेस व्रेस, उहे पहिन के, कहत रही हम लहंगा पहिनब, तब पानी पियब, तो लहंगा उहंगा लिहा जाई, नहीं वो कैसे पानी पी, उहे पहिन के तब वो हमार मुँह देखी। जाओ भैया जाओ, तहरे मोहब्बत अमर रहे जागे, हमरे यस कहाँ केकर भाग होई। देखियो बहिनी, जात के कलुआ फुलगेना खाती भूखा है, और फुलगेनिया भटुल्ली भरे भतार काटी, उहो मार भूखी है। आवे दो दखिनहा के बताइत है। शिकवा नहीं किसी से, किसी से गिला नहीं, मेरे नसीब में मोटकी थी तो पुरबहा से मिला नहीं। आही रे दादा, देखा था बनवारी का कैसे गाना गावत है। आवे देव आज इन्हें। अरे मोटका, तू यहाँ बैठ के का करत हियो? आज तू भूखी ना हो का? कहूँ मोटकी गनवा सुन तो ना लीस ना, अब हमार खटिया खड़ी कइ दी, नौवो ले लिहन हब। बनवारी जी, तू हमार इतना चिंता किया, हमें बड़ा नीक लाग। सुनेन कलुआ बतावत रहा, तू हमरे खातिर भूखा है हो। ई ससुर कलुआ तो हमें औरो फंसाए दीस। मोटका खातिर के भूखा है, औरो एक साल जिए, परो मरत हुआ तो आजे मर जाए। पुरबहा खातिर हम तो भूखा हन। हाँ, हाँ, काहे नाही, तू हमार जीव है तो कैसे ना तोहे खातिर भूखा रही? कलुआ कहिस कि हम फुलगेना खातिर भूखा रहब, तो हमहू कहन हमहू भूखा रहब तोरे बड़की अम्मा खातिर। देखत है बहिनी लोगे, कितना बनवारी हमसे झूठ बोलत है। रहा, रहा, इन्हें हम बताइब, संझा हुए दियो, तब बताइत है। पनिया में मिर्चा डाल के इन्हें पियाइब हम। का भूखा हो तो हमरे हाथे से पानी पियो, तभी हम अपने मुँह से कबूलिहैं। लागत है जल्दी आई गन का फुलगेनवा, कैसे हम तो यहीं बैठी हैं, हमें देखात तो नहीं है। तुम ही मेरे जीवन हो, तुम्हें देख देख जी लूंगी, मैं तो तुम्हारे खातिर दुनिया का जहर पी लूंगी। अरे वाह दे फुलगेनवा, हमरे खातिर गाना गावत ही। ए फुलगेना, हम यहाँ हन। रात है ना, करिया हन ना देखात हुआ फुलगेना का, ओकर गलती नाई है। कलुआ, कहाँ रह गयो रहा तू? हाँ? जानत है कि हम भूखी पियासी हन। ए हमार रानी, हमहू तोहार खातिर भूखा हन। तोहार खातिर का बताई, हम कुछ गिफ्ट लावे गए रहन। कहूँ कलुआ हमें नया मोबाइल तो नहीं दिए वाला है गिफ्ट में? जो नया मोबाइल दी तो हम सारे का करेठवा खातिर करवा चौथ भूखी रहब। का? हाँ फुलगेना, गिफ्टिया बताई तुम्हें का दिहन है? तोहार बैलेंस करा दिहन है साल भरे का, अब तू रिसियाए ना हमसे। का भे, काहे गुस्साए है? अरे, गिफ्ट बैलेंस देवा जात है, उ तो तोहार काम है, उ तो तू देबे करबो। साड़ी लेते, लहंगा लेते, फोन लेते, यू कुल गिफ्ट देते हो। जाओ, अब हम जाई तो पानी पी ले, तुहका भूखी ना रहा।